ए कल्लू, तोहरन के बहरियन काव चलत है हो ए समैया? अब ये समैया काव चलत है? पहले तो कुछ दूसर चलत रहा, अब ये समैया काव काव चलत है तोहरन के गाँव के लंगियन? बताओ तब हमरन के बतावा जाए। अरे हमरन के बतइबो तो कुछ जान पइबो तोहरन के बहरियन काव काव चलत है, तो बताओ तनी भर। हमरन के बहरिया जौन चलत है, हम बताए जेबे तो तोहरे शर्माई जाब। पहले तोहरे दोनों जने एकदम डिसाइड कर लियो कि हाँ, मने कि सुनाई कि ना सुनाई, नहीं तो तोहरे शर्मा उर्माई जाओ तो कौन बात रहे कि कोनो मतलब मतलब ना निकली एकदम। यही नाता तोहरे दोनों जने पहले डिसाइड कर लियो कि सुनाई कि ना सुनाई हम। अबे मर्दे नहीं के, चलो बताओ के है मने ये तीन जन के अलावा और केउ है का? चलो सुनाओ बढ़िया से, एकदम कस के चिल्ला के सुनाओ और एकदम मजा आ जाई। चलो सुनाओ। रीत न जानूं, रिवाज न मानूं, मैं तो ठहरा सादा बंदा। मांग फकीर दुआ-ए-अल्लाह, वहाँ की सूरत माशाअल्लाह। एसे बढ़िया तो हमहू सुनाई सकित है, हमहू कहो सुनाई तोहरे सबका अगर कहो तो। हाँ तो सुनाओ, काहे छुपाए बैठा रहे हो तुहू? चलो चलो सुनाओ। दिल नशे में चूर है, पास से आ क्यों दूर है, दो दिलों का वास्ता है, हमनवा में चूर है। दिल नशे में चूर है, पास से आ क्यों दूर है। ई दिल नशे में का हुए रे कलुआ? ई कलुआ रे, ई नशे में का हुए? अरे मंगरुआ, ई तो कलुआ नशे में पता नहीं का गावत है। एकर गनवा तो कुछ समझ में नहीं आवत है। ई नशा में कैसे दिल चूर रहत है? अच्छा चलो दूसर गाना गाई दीसे, बहुत तोहरे जोरी से आई गई एक गाना पे। चलो दूसर गाना सुनाई थे, तो सुनो एक गाना। तेरी मेरी बातों का हर एक लम्हा है अनजाना, तेरी मेरी प्रेम कहानी है मुश्किल, दो लफ्जों में ये बयां ना हो पाए। सारा दिन बीत जाए, सारी रात जगाए, बस ख्याल तुम्हारा तन्हा तन्हा तड़पाए। जय हिंद, वंदे मातरम। का ये कुल गाना हिंदी में बाज, हम तोहन का भोजपुरी गाना सुनाई थे, तो भोजपुरी गाना हमार सुनो। तो खेसारी लाल का हम भोजपुरी गाना गावे जाई थे, जो नंबर 1 पे चलत है इस समय, ट्रेंडिंग में है, नंबर 1 पे चलत है, तो वो गाना सब सुनो आप लोग। तो सुनो वो गाना। तो वो गाना ई है कि पायल भुलाइल बाकी झुमका ये रानी, पायल भुलाइल बाकी झुमका ये रानी, काल्हे से मुँह लटकल बा का बाटे परेशानी। हाँ तो अब सुना वो लड़की का कहता नी, हाँ तो सुना। तो काल्हे से छूटल बा पसीना माथे प, ए राजा छूटता पसेना गर्मी होला, राजा छूटता पसेना गर्मी होला, राजा जाई बजारे ले ले आई कोका कोला। मंगरुआ तो एक नंबर गाइसी रे, और कलुओ दोनों मिला एक नंबर गायो तोरे। और तोरन के गाना सुन के ही हमहू के गाना याद आवे लगे। तोरन के कहब है तो कहा तो सुनाई हम एक गनवा। अरे हाँ, जल्दी सुनाओ, हमार तो बेचैनी बढ़त जात है। जल्दी सुनाओ, सुनाओ, तोहार मुँह के आवाजिया सुने कैसे ही हमार तो जियरा एकदम लटका रहत है। तो सुनो, हम सोहर सुनाई देत है आप लोगन कहिए, ये सुनो हमार सोहर। कि ललना लाल हुइहैं फुलवा के दीपक हो, ओ ललना लाल हुइहैं फुलवा के दीपक हो, मनवा में आग लागल हो, तो ललना लाल हुइहैं। अच्छा चलो, ये सब छोड़ो, चलो पढ़े चला जाए। के के पढ़े जाए? दोनों जने में के जाए बताओ? दोनों जने चलबो कि एक्के जने चलबो? चलो बताओ दोनों जने सब। अरे हाँ भाई, पढ़े तो चलही क है यार, का कही मास्टरवा था मरतो है, बहुत बुरा मारत है मास्टरवा। और जेकर गलती, अब लड़कियन के गलती हो जाए तो लड़कियन का नहीं मारत है, अब लड़कन के गलती हो जाए तो मार देत है। हमें सबसे ज्यादा पीटत है। अब इनके गलती हो जाए, जे हमें पीछे बैठी ही लड़की हुए ना, अब इनके गलती हो जाए तो इन्हें नहीं मारिए। और हमें सबसे पहले मारत है मास्टरवा, बड़ा दुखिया करत है दहिजरा पूत। के दहिजरा पूत हुए रे मास्टरो, काहे दहिजरा पूत कहत है? इतना बढ़िया सर जी हैं और हमन के तनको मारत ना है, हमन के बढ़िया से पढ़ावत है। और तोरे जब चिल्लई करबो तो काहे नहीं मरिहे रे, तोरे दहिजरा पूत हो। और आज के बाद ऐसे निकला जबनिया तो हम खींच लेबे, पूरा जबनिया ऐंठ देबे तोरन के हम, दहिजरा पूत कहूँ के। अच्छा अच्छा, सॉरी सॉरी, अब ना कहियो ऐसा, माफ कर दियो, अब ना कहियो। हम तहार कहा तो तहार गोड़ धइले, हाल मना कहियो कब्बो, मना कहियो, नहीं तो मास्टरवा मार दे, हमें बहुत बुरा मारी जाहुआ मास्टरवा। फिर तू गरिया मास्टरवा कहीं, अब तो हम कहीं देबे, अब तो हम कहीं देबे, चाहे जौन हो जाए। तार जबनिया तार बहुत बड़ा है ना, तार उखाड़ लिए जबनिया, तार बहुत बढ़िया है। अच्छा अच्छा, अब ना निकलिए, वो मुँहरा फिसल गया, चमड़क जबान हो फिसल जात है। सॉरी, बहुत बहुत सॉरी, नाई करबे अब कब्बो ऐसन। ई जबान नाई हुए, ई बचपने से आदत तहार लाग गरियावे कहिया। और हरदम तो गरियाइबो तो एक दिन मारो जाबो, पीटो जाबो सुद्धे। और मास्टर से हुए नहीं कहिए तो हम कह देबे, का जान लियो, नहीं तो अपन तो जबनिया सुधार लियो, का जान लियो तू। अच्छा अच्छा ठीक है, अब केहू के ऐसन कोनो गाली वाली नाहीं दिया भाई। और चलो हमरे बढ़िया से पढ़ा जाई और एकदम टॉप करा जाई और एक दिन जज बना जाई और जज बन के हमरे का करा जाई, न्याय करा जाई। और न्याय के का करा जाई, जेकर गलती रही उन्हें कारागार महिया मतलब फांसी चढ़ाई देबे, एकदम जल्लाद से उठवाई देबे। एक नंबर जल्लाद तो तू ही हो, एक नंबर तू ही के कारागार में फांसी एकदम चढ़े के चाही। जज से हम तुहे हिलाए कहो तो उठवाई दी, तू ही तो एक नंबर जल्लाद है। अरे हम ऐसा नाहीं करबे गलती, अब हमरे पढ़ा जाई बढ़िया से, ओकरे बाद जज नाहीं तो पुलिस तो बनिन जावा जाई। यह जमाना में कुछ नहीं बने वाला है, काहे से यह जमाना में मोदी योगी सिर्फ नेताईपन करत हैं और नेताईपन सिर्फ यह पूरा जितना नेता पूरा है, यह एकदम से नेताईपन सिर्फ चुनाव होत है। और यह सिर्फ पढ़ाई के मतलब पढ़ाई वढ़ाई जितना है, एकर कुल पे ध्यान ही नहीं दे जाता है। कितना तू पढ़बो, तोहर अगर तुम्हें चपरासी की नौकरी अगर लेके रही तब तुम्हें तो एकदम आईएएस का परीक्षा देके पड़ी। तो ही के नाता चाहे जितना पढ़ लियो, अब तुम्हें कब्बो मतलब कि नौकरी बहुत कम आशा है कि लग जाई। जब तू अपन घर सब तो कुछ त्याग दे देबो, जाए के एकदम बढ़िया से पढ़बो तब जाए कहूँ लग सकत है। यही नाता बहुत मेहनत से पढ़े के पड़ी, ऐसे नहीं कि घूमबो पढ़बो, घूमबो तो ऐसे पढ़ ले जाबो, ठीक है? अगर ऐसन रहता ही तो यहाँ जितना जने घूमत है यहाँ सबका मिल जात नौकरी। अब यहाँ देखो जाए के जे बीए बीएससी करे हैं वहाँ जाए के पूना बम्बई में भंगार ढोवत है। एक नाता हमरे गाँव में एकदम सुखी संपन्न हो, एकदम बढ़िया से पढ़ो, मन लगाए के पढ़ो, ताकि तब्बे नौकरी हमें का मिली। एक वजह से अब मोदी योगी जो नेताईपन करत हैं, यहाँ पे कुल पे भी ये समय ध्यान ना दियो। कितना चुनाव लड़ी है, सिर्फ चुनाव है भारत में तो लड़िन जात है। अब का करबो, हमें का मजबूरी है। अब पढ़ो जो पढ़ पाओ, अपन नॉलेज तो हो जाए कुछ थोड़ा बहुत कि हाँ मने हमार हुआ और तोहार हुआ जो बर्बाद हुआ था, कहे का बिलगाए के चाही सबका, है कि नहीं? और का चाहिए, इतने हो जाए तो इतने हमन के लिए बहुत है। का करबो, नेता नेताईपन के वाली ई पूरा चुनाव, ई पूरा एकदम देश बर्बाद कर है। एक तो कोरोना आई के, कोरोना के नाम पे यार मेर मेर के राजनीति हुए लाग। ओहू मैया कोरोना के नाम पे राजनीति, जेकरे कोरोना ना है वनहु झूठे उठवाए दिन। काहे से कमीशन मिलत है, एक रुपया कम से कम तो 30-40 हजार तो उन्हें मिलिन जात हुई, और ऊपर में तो कम ना है। अब का करबो, हमन के मजबूरी है ई कुल।